गोस्वामी। चलो ठीक है, पढ़ो लिखो, बाकी ये सब भोजपुरी गाना, ढोड़ी छील दा और ढोंड़ा छील दा, ये सब ना सुनो। चलो ठीक है, इधर एक बार बाय कइ लो। बाय। बता दियो, सभी चैनल का सब्सक्राइब कर दियो। कहो, कहते चैनल का सब्सक्राइब करो दबाई के। चैनल को सब्सक्राइब कीजिए। और आज के बाद हम ढोड़ी ढील दा ना सुनबे। आज के बाद ढोड़ी छील दा ना सुनबे। और खूब पढ़बे। खूब पढ़बे। खूब गेम खेलबे। खूब गेम खेलबे। चलो ठीक है। A few moments later. का खेल लेता? और? चिड़िया छन्नी। चिड़िया छन्नी का होता है? बैडमिंटन। अच्छा, ओका चिड़िया छन्नी कहा जाता है? अरे यार, हमका या गाना ना गा लेते हो? गा लेते। कौन गाना जानते हो? जानते हो? भोजपुरी जानते हो? हिंदी? हिंदी बहुत कम जानी थे और भोजपुरी ज्यादा। भोजपुरी ज्यादा जानते हो? ये दुनिया के लिए एक अजूबा है। नवा गाना कोनो आवा है ठीक ठाक? कौन गाना? ढोड़ी छील दा। अभी मजा आएगा ना। सुनाई का दी। नाच लिया तो? अरे वाह, तो यार दिल जीत लियो। कौन है? यार, ढोड़ी छील। अच्छा। One, two, three. One, two, three. All right. All right. आज भर ढील दा, ढोढ़ी जानी छील दा। थकल बा मिजाज जानी हो वाला फील दा। घूमे चिपकी जैसे चिपक दीवार से। वही में चिपक जा तू अपना भतार। भतार। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। थकल बानी जा जानी हाउ वाला फील दा। हाउ वाला फील हुआ? हाउ वाला फील। घूमे चिपकली जैसे चिपक दीवार। अब एक ही बात का कही है? वही में चिपक जा तू अपना भतार। अच्छा। वही में चिपक जा तू अपना। अरे वाह यार। असंभव। लड़के टैलेंटेड निकले यार। ढेर दिन पर नैहर से आइलू है कार से, रात भर मजा आ जलेबे दो तू प्यार से। One eternity later. पढ़त हो? कौन क्लास में? 6। कहाँ पर? अभी आपके लखौजा में प्राइवेट है, सरकारी में। अभी सरकारी में पढ़त हो? कहाँ पर? वाह, हुआँ। हुआँ कौन स्कूल है? घर के पास है हमारे। अच्छा, घर के पास वाले में पढ़त हो। के पढ़ावत है? गोस्वामी। चलो ठीक है, पढ़ो लिखो, बाकी ये सब भोजपुरी गाना, ढोड़ी छील दा और ढोंड़ा छील दा, ये सब ना सुनो। चलो ठीक है, इधर एक बार बाय कइ लो। बाय। बता दियो, सभी चैनल का सब्सक्राइब कर दियो। कहो, कहते चैनल का सब्सक्राइब करो दबाई के। चैनल को सब्सक्राइब कीजिए। और आज के बाद हम ढोड़ी ढील दा ना सुनबे। आज के बाद ढोड़ी छील दा ना सुनबे। और खूब पढ़बे। खूब पढ़बे। खूब गेम खेलबे। खूब गेम खेलबे। चलो ठीक है।